अरे मम्मी जी, चलो मार्केट घूम कर आते हैं। हाँ हाँ बेटी, चलो घूम कर आते हैं मार्केट, मुझे भी कुछ शॉपिंग करनी है। अरे ललका, लगत है इन्हन बजारे जात हैं का? हाँ दीदी, सही कहत हो, इन्हन बजारे जात हैं। मार्केट माने बाजार होता है, हमहू सुने हैं कहूँ। ए मम्मी जी, अपनी माँ जी से पूछ लूँ कि वो लोग भी बाजार चलेंगी? हाँ हाँ बेटी, पूछ लो, वो लोग भी बाजार घूम आएंगी। Mummy ji, I am going to market, would you like come with me? अरे ललका, सुनत हौ, सुनत हौ, का कहत है? कहत है मार काट के फेंक ने, मार काट के मम्मी जी, मार काट के। हाँ हाँ, लगत है हमहू कुछ ऐसे कहता, लेकिन रह जा, हमें सोचे दे तनी। सोचे का दे? अरे, ई तो सीधे सीधा कहता मार काट के मार्केट, मार्केट ही। नाही बड़की दीदी, ई कहता ना, दुल्हनिया कहता कि चलत हई बजारे घूमे, तहू लोगन चला घूमी आवा हमरे साथे। ठीक बा, चल लिया के चल घुमाव तनी बाजार, देखी कैसन हो तोर बाजार। Okay mummy ji, come on, follow me. अरे बाप रे, इतना बड़ा के जौन महल के नइया दुकान बा है, वही बड़ा बड़ा तीन तीन चार चार पाँच पाँच तल्ला के। हाँ दीदी, ऐसे पहले तो हम ऐसन दुकान कभो जिंदगी में हम नहीं देखे रहे। अरे तुम लोग गांव में रहने वाले लोग क्या जानोगे ये मॉल क्या चीज होती है। हाँ हाँ, राइट बेटी, तुमने बिल्कुल सही कहा। Mummy ji, would you like to have a coffee? कैसे रे पतोहिया, सनक वनक गए है का? उतना दूर से लियाई के आए हैं, बाजार देखावे, माल देखावे, चार पाँच तल्ला के महल के नइया दुकान बा, अब ओकरे बाद यहाँ ते काफी पिए बदे कहत है। हाँ दीदी, सही कहत है, उतना दूर से आवा हम लोगन जौन बा, यहाँ काफी पिए बदे आवा है कि शॉपिंग करे आवा है? अरे तुम लोग क्या जानो, यहाँ एसी में बैठ के लोग चाय कॉफी पीते हैं, ठीक है? ए दीदी, चलो ना काफी पी लेवा है, कॉफी पी लेवा है। हाँ हाँ, चल चल तो देखी कैसन काफी बा, चल आओ पी लेवा है काफी तनी ते। हाँ, तो हम लोगों को काफी पीने के लिए लिफ्ट से ऊपर जाना पड़ेगा। अच्छा, काफी पिए बदे ऊपर जाए पड़े? अरे कितना ऊपर जाए पड़े? अरे माँ जी, ये देखिए यहाँ पे लिफ्ट लगी है ना, इस पे चढ़ेंगी, ये आपको ऊपर लेके जाएगा। अरे ई कवन चीज हो रे? ई कैसे हमने के ऊपर लेके जाए? ई कैसन गोल गोल नाचता, धई ऊपर जाता, धई नीचे आवता? अरे बड़की दीदी, एके देख के तो हमें बड़ा डर लगता, कहीं हमें सरवा ई गिराए न दे और हमार कपार पर न फाटी जाए। अरे ललका, यह चिंता तो हमहू सताए जाता है कि ई हमने के पटक उटक न दे और कपार सपार न फाटी जाए, न काफी पिए के चक्कर में ले दे पड़ जाए। अरे मम्मी जी, जल्दी चलिएगा, क्या आप लोग क्या सोच रही हैं यहाँ पर खड़ी होकर के? हाँ बेटी, जल्दी चलो, मुझे कॉफी पीनी है। अरे कैसे चली? हमार तो फाटत बा कि सीढ़िया पे चढ़ते मन, अगर ई सीढ़िया हमके गिराई देना तो हमार तो कपार तो फाटी जाए। और एकदम एक एक देखते ही मन हमें चक्कर के नइया आवे लागत बा। ओह बेटी, लगता है ये लोग नहीं जाने वाली है। हाँ मम्मी जी, सही कहा आपने, चलिए हम लोग चलते हैं।